अब हाँ छोटकी दाल भात उसुन के धई दे, त बुढ़िया चाँप ले। और जौने दिने हम खाना बनाउब, हमार ओसरी लाग रहे, वही दिने कहे रोटी चाँपब रोटी। चलत ही 1 किलो के एक्कई कोंचा बनइ के मुँह में भर देबइ बुढ़िया के। कह देब, "ले चाँप रोटी, केतना रोटी खाबे?" हम सबे हई भातई गटर गटर लीली थे, इनका सैक रोटी चाहे। रोटी न बने तब तमाशा ही होए। कहाँ गइन? एक जनी देखा मेकअप करत हइन है। का हो हे, आवा जल्दी से बेलवावन, हम अकेले न सेकब, जानू कि नाई? बेलबू तबई सेकब। चपोड़त हइन मेकअप। आज तोहार पारी आहे बनवे, तोहार छितराई गवा है, तना ला आटा सानइ के बाटइ ते। का चार जने लगिहीं का बोवे बिदा रोटी? हमने आज जा अपन बनाई ले आज। भतार की गाड़ी नहीं त इहे बेलनवा ऐसे मुँह में हुर देबइ, ज्यादा बोलबू त। अपने तो रोज दालई भात उसुन के धई देत हू। हमरे दइये बुढ़ियो मर जात है, कहे रोटी खाब रोटी। अपने छोटकी पतोहू को न कहे, बुढ़ियो रगरीब न हमें देख के जरतई रहत है। आगि नाई देई मन कहत जरिन जाए। तोहर मेकअप वही होए दिन भर कहबू, हम अकेले ना बनाई पउबे, जान लिहू। तब आज भातई चपिही बूढ़ा। ना आइब त ना आइब, जानू कि नाई? एक दिन बनवाई के पड़ा त बहुत तोहरे भारी पड़ा ताटे, चूल्हा तोहर गांड़ कबो बैठत नाई। चली जाम नैहरे त फाट फाट बनावत जाबू आपन। बोलई बिदा त देश के माई होई जाथू, हम अकेले गांड़ दर्रब का बड़ियाऊ है। तबई बाझिन एस परी हऊ, लड़किया बच्चा नाई होत हन। मुँह जिन फुलावा, पेट फुलावा। कैसे तू बाझिन कहू? रुका, अब्बई आवत है हम, रुक जा। आवा, का उपार लेबू आई के? कैसे तू हमें बाझिन कहू है? हाँ, बाझिन हऊ त कहब ना का? तोहने 10 ठे बियाह देई का बे, 21 साल बियाहे के भवा हते? हाँ, 21 साल बियाहे के भवा है। दिन दुपहरिया लइले पसरी रहबू, ओका बिदा नाई, 21 साल भवा बा, होवाई ले ना। तू नाई नाई पसरतू का? देखे का राती गोड़े में गोड़ नाई सोई रहू। अरे राम रे, ई कुल बड़ा देखात है। तू तो दिनम नाई छड़तू भतारे के अपने। तबे तोहरे नियर होआए है ने। हाँ, होआए है ने। ढेर बोलबू, मुहना में बेलनवा में नाल देब, समझ लहू अब हम। हाँ, तो ये लोटवा के पानियो तोहरे मुँह में नाई देब, नहवाई देब, अब जान लिहू। ज्यादा रगड़ करबू त। एक दिन एकर छिनारी के रोज खइएवा बाटई। एक दिन बनवे के पड़ा, इनका छितराई गवा है। हाँ, नाही, रोज नाई बनौती। वैसे बुढ़िया बना भतार की गाड़ी, ई त मर जा तब नगद रहा। मर जाही बूढ़ा ना, नूना ना नाव बेन करे मरे पे। ए बनइही दाल भात, अलगा जरा से बनाई देही, चाप लेही। अब हमें बनवे खोत कहीं रोटी बनवा, तरकारी बनवा, नगद नगद, दाल फ्राई नाई, नाम नाई नाव, चटनी नाई बनवा बा। हमरी के दइये भड़ंग रची दुनिया भरे का। तबो तो रेल ले थू बनाई दे दे दाल भात ते। हाँ, तैते हमरे लड़कन के कबहू गाड़ धोवाई देता त हथवा नाई धोते, तबो तो चापत बुढ़िया। हमरी के दइये मर जाए कहे नहाई नहाई बनवा खाना। हगाई हगाई छोड़े रहबू त का होए? हाँ, छोड़े रहबू त का होए? छेड़ होई बियाहबू त गई। पता चले। नहीं, छेड़ होई तोहर गई नियर हो। छेड़ ना होबई। आ, छेड़ ना होबू, भगवान करे तो का होबई ना करे। ऐसे कैसे ना होए? कैसे ना होए? त मार देबू का? मारिन देब भाई। दक्षिण हरी हम ना बनाउब, जो बनाई ले ले। हला ला, हमहू ना बनाइब, जा। एकदम जीव जार देहे हइन हमार, जेतनई करे जाइत है ओतनई। हमहू छिनारी झूठा ही परी है, अपने महतरिया के फोन लगाई त कहि देई बोलाई लेई, उहो त नाई बोलाई ले ताटई। कजनी क्या तब आवई लागी था, अरे मोरे रनिया कहि के रोवत हमार महतरिया, देखावटी करत है का? और जब चली जाबे त खुश होइ जाए, गई बवाल हटी। अब मर जइहीं, फोनउ न उठइहीं, कहाँ से उठइहीं? गई होइहीं बगिया में, कुल गलचौरा करत होइहीं, 10 मेहरारू पाए होइहीं। हेलो, हेलो, बहिर होइ जात हूँ, सुनातउ नाहीं तो है बहिरिया। अब हाँ फिसिर फिसिर कौनो बात कहबै, झट सुन लेबू। हाँ, का, का, का? नाई केहू मर गवा बाटे, केहू के भेज नाई पावत हू गर्मी के छुट्टी में, हमका यहीं से लियाइ जाए। हमार दू ठे लड़कियन तो हैं पढ़बा हन का? उन्हन नदी गाड़े मर जइहीं, नानी नानी करे, नानी मरत हइन बगिया में, गलचौरा मारे हइन। एकई बहिनी के त हमेशा ही बोलावत रहत हू, हमरी के दइया तोहार जर सो लग जात है। बड़की दीदी के हमेशा पूछत रहबू, उनकरे लड़कियन के पूछत रहबू, हमरी के दइया तोहार जर जात है। हमें त कचरा में से उठाए रहे न माई तई, पैदा थोड़ो करे रहे। इहू जरनई बा, उहू जरनई बा। तौने बियाह करत रहन, कहे जा बड़कवा घरे, यहाँ गर्मी में छिनारी चूल्हा फुकवावत हैं सब। भाई के भेज दे, हमें आवे या नहीं। कहो, ई का धइ के आऊ हो? का करी धइ के आए हता? त रोटी उटी न बने, ये पिसना खाई का? त रोटी बनवावा ना, छोटका उबाइन तहर चहेती पतोह बनइही, कुली बिदा तो निक लागत हिन। हमरे हाथे का करे रोटी खाबू, गली जाबू। ये खटिया बिछाए के आई हऊ, चक्का चढ़ के बैठी हऊ, वो ओहर ओलरी हईन, का बात है? ओ बैठी रहइ, अउ हमहिन कुल बड़ होई के चली करी। 30 दिन उ बनवत रहे त नाई पता चला कि घरे में खाना बनत कि नाई बनत। हाँ, नाई पता चला। उ बनवत रही दाल भात, उसन के धई देत रही भतार गाड़ी त चापि लेत रहू। हमरी दइया कहत हू रोटी रोटा खाबै। कुछ भी बनवत रही, बनवत रही। बनवत रही, केतना भाव लगावत हू? कहबू दाल नाई छौके है, दाली मा आम नाई नाय है, एतना खट्टी कइ देबू, हमार लड़कियन नाई खातेन, एकदम खट्टाहा कइ देत हू पूरा दाल। एक दिन तोहे बनवे के परत, पूरा गाँव जान जात है। हाँ, गाँव जान जात है। चाही त बड़वार रही बैठी, लेकिन करइ पड़त है। बड़वार हईन त खातू नाई। खातू नाई। खाली उछिलतू नाई। अब चली हम रोटी बनाई, चार चार जनी रहन तब। हाँ, चार चार जनी रहन तब। का रे हे छोटकी, का फाने हाथ गऊ तू सब है? का गरमइया हऊ? का रे, रोटिया काहे नाई बना? एक था बिदा हईन हाथी अस खाली देखइ बिदा, आज पोए पड़ा इनका छितराई गवा है। तू का करबू? कहे खाली बेलाई दाई के ना? बेलाई त कही ना, हमके बाझिन ठाटिन बनत, हमका त छेड़ होइ गई हईन एकदम। छेड़ होइ गई हईन। त ना होए त का करबै? बाझिन ठाटिन त हबै के, कहबै करबै। ई कवन बोले ढंग हवे तोहार? पिराई गे तोहका एका बोल दे त। 21 साल आए भव, तब से तोहे बिया के धई दे 17। बिया के धई दे। इनका कुछ भी कहि दे, तोहे बड़ा तकलीफ होत है। 1 किलो बा का अटवा? 1 किलो बा का? इतना नाई पवाइ सकत रहा तोहार, इतनी बड़ी शरीर बाटे, लेके बैठी हऊ और एक के दू ठो रोटी नाई हमें सेक पावत हऊ। हम ना पोई पउबै, ना बनाई खियाई पउबै, ना कुछ कइ पाउब। हम आपन अब बनाई खाई लेबै, दुई परानी अलगे बनाउब खाब, जानू कि नाई। हम एकरे हरजइये कन ना रहब, रोज की चाहिन। हमहू ना रहब एकरे। हाँ, जब इनकर पारी रहा खाना बनवाए के, हमार बर्तन माजे के, बिना लेवारा टोपा भगोना धई देत रहीन, हम माजत रहे हैं। एक काम करे, दुनों जनी चली जा नैहरे। हाँ, चली जा नैहरे। हाँ, हम बनाई खा लेबै। नैहरे के था भी तो चली जाई, का भाग के आई है क्या? नाही, लिखाई के आई हऊ। लिखाई के आई है। भागिन के तो आई हऊ, लिखाई के आई है। बियाह के पहले मिली जुली रहीन, बोलावई। तू ना मिली रहू का? हम नाई मिली है, जानो कि नाई? बहुत दूध के धुली हऊ न तू। देवर तो तोहसे मिले जाए, हमसे पूछ पूछ बताए बताए, हम खुदे जानी थे। ऊखी रहरी कहाँ नाई मिलू, झूठे माई बाप तोहर पाँव पूजेन। बड़ी आऊ है। एक काम करो ना, तोहर गाला ज्यादा चलत है। तू चली जावा करो नैहरे, तब वो आवा करें, वो जावा करें, तब तू केथा बिते नैहरे जाबै? हम जाता ही गैस भराइ लेब, हमार माई बाप देहन गैस से बनउबै। हटत जा हमरे आँखी के सामने से तू सबे। तो जिन रहू हमरे सब काम में। चल रे छोटकी, हाँ, बनाओ। जा हिक लग चाटा। हाँ, चल बनाओ, हम खाबै। हाँ, जब बनउबे पउबे ना, गड़िया दररबे ना, ले दरर दरर जो। हम बनाई देत हई ने, चला। वाह, वाह, बार बूढ़ा बा। तू तो बनाई देबू, बनाई दे हो तो बुढ़ना, तो का करे इतना झंझटई होतई? यही बुढ़िया चाहबई करत, यही काल बाटई, यही से रेती देई मन कहता। पाई जाए त एक चाकू रुकी जा नैहरे सबकी। जवन हमार बाबू धरे हन बकरवा काटई वाला, उहे लइके अब बुढ़िया गटइये रेतब। रेत के गौखम धइ के भले अगरबत्ती देखाउब रोज, भूतहिन परतहिन होइ जाए। चल तही तान के सोउब, आज हमार भतार आए, कह देब, "जो नदिया गाड़े जो, वहीं खो छोटकी के में, अपने माई के में।" चल तही सोउब मजे से। नैहरे वाले हमरे फूकई लाए हन, इन्हें के लियाई जाए, कौनो पूछतउ त नाई हन। छिनारी के एनहन त बनाई खाई भइन, रचिक रोटी पोए बिदा बवाल कइले हे, पोए ले होई तब। हमार माई न बर्तन देहेस, न गिलास देहेम, न कटोरी, लोकल लोकल कुल देहे रही या। कराही के चुल्ला एक्कौ साल नाई भवा, छिनारी टूटि गया। बर्तन पाए होई त दावा के निमन भई रही, त निकाल ले जाई त उनकरे बोरा में से। जब छिनारी के एक्कौ पायन नाई है, त काउ दावा देखाई आपन। इन्हन त मस्त खाए पी के एकदम टनटनान हइन, दुपहरिये मनावत हइन, भोगइ के पड़त त हमई। न चूल्हा बा, न गैस बा, कहाँ बारी? अब पूछू नाई सकित कि अम्मा तोहरे चूल्हा बनैली कि नाई। अबे ताजा ही ताजा झगड़ा भवा बा। एकदम खून खौलता हमार। इन्हन खाए खाए भीतर आई गई हैं, देखातउ नाई है इनकी टोप पटकी रची दर्द समझे बुढ़िया। छुच्छे टोप पटकबै त सोचे तउ पतोहिया हमार दुखी बा। ई लेकिन न सोचे बुढ़िया, एकर खुनवै खराब बा, न करिया होइ गया बा कुल खुनवा एकर। नगद होतै त सोचबउ करत, एक्कै लड़िका पिरान रहा, एकवा त जैसे ऊपर से आइके गिरा रहा, गोद लेहे रही हमरे भतारे के, छोटकई पिरान रहा। तब छिनारी की कराही फराही फेंका ओहर। एक काम करत ही ना, बहिनिया के फोन लगावत ही, देखी के जन उ कुछ मदद करई हमार, अगर मदद कई दे त बढ़िया ही बाटई। एक त इहउ ना हमेशा बिजी रहत है, फोन जल्दी ना उठौतई, जेका पाई जाए ना गचर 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 गचर। हेलो। हाँ। हाँ छोटकी बहिन, और कैसे हऊ? ठीक है, कभो फोन त नाई करत रहू, आज का बात बा फोन करे हऊ? गर्ज परे गदहा मामा कहइ के पड़त है। अरे काहे फोन नाई करती, करी थ तू बिजी रहत, उठउबे नाई करतू। कहाँ बिजी रही थ, कभो त करा करे हाल चाल लेवे बिदा। अबे परसोइया करे रहे है, रोहिता उठाए रहा, कहे मौसी के फोन, मौसी के फोन। हम कहे दे, कहत नाही मौसी, हम मम्मी के फोन ना देब, तक पकपकाई लागत है, 1.5 घंटा पकपकात है, नाई देहस त नाई बतियाने। सही बात हऊ। अच्छा, ई कहत रहे बहिनिया, आउ हमरे इहाँ घूम जो ना। अच्छा, कहिया? आजे चली आउ तू, अबहीं चली आउ तू, तना गदई रहा। ठीक बा, हई तैयार उैयार होई जाई रची। हाँ, हे बहिनिया, तोरे हियाँ कुकर होए? हाँ बा, हई तौ दू तीन ठे बा। कलछुल? बा। पलटा चिमटा? कुल बा। कटोरी, ढक्कन, प्लेट? हाँ, हाँ बा। कुल ले आय, अलगाई गई है। बाप रे, केथा भी ना अलगियाई गऊ। अब का करी, 4 साल बियाह के होई गवा, का एक में पटे का? बढ़िया उहा अलगाई गयो, केथा बिना मनई अलगात है, देवरान जेठान में जानत हऊ, चुट्ट पुट्ट होइन जात है। हमरे बुढ़िया के तू आदत जानत हू, बियाह में आए रहू, देखे रहू न। हाँ, देखे त रहे, लेकिन बिना उनके सबके खिया तोहार छोड़े ही न भरे। तई हमरई बहिन है कि तहूँ सवत है हमार? काऊ? आउ तिही मुड़िया मसक देबई। हाँ, मुड़ी मसकवावे आइब का? हाँ, नहीं त हमार प्यारी बहिन है, गर्ज परत पहिले बोलाइ लई, हमें रणऊ के कूटब उहीं धई के। अरे हमार प्यारी बहिन हऊ तू, कुल अच्छा ले जाऊ, तावा जिन भुलाऊ ना। ठीक बा है। हाँ, लइके कुल आवा। लड़कियन के लिया आए? नाही, का करे उन्हन के लिए, अब हमें खाए कटतई नाही ने, उन्हन कूदी हैं। का उन्हन नहीं नुकसान होइ जाए पढ़ाई लिखाई? अरे छोटका मिल रोवत नाई जाते लिया आई। नाही जिन लिया आया, उ हगी देत है, उ छिट्टा मार दे रहा दाली में हमरे मनसेधू के। ओका रोक दिहू उहीं, तू खाली आवा ना। ठीक बा है। हाँ, चला ठीक बा, रखत ही। ठीक बा। अचार ले आऊ। आय? अचार। सुनात नाई बा। अचार। रखत है। हाँ, इनका न सुनाए, बहिर होइ गइन कुकुरिया उ अब। अब मजबूरी बाटे तब इन्हें फोन लगाइ दे, नहीं त इनका नंबर त हम ब्लैक लिस्ट में डाले रहे। जब होए तब 2000 उधार मांगत रहिन, हमरे खुदई नान खाए की यहाँ। अब कैसे आवे बर्तन सर्तन लइके बनाई, इन्हन काउ खात हइन? बतावा ला, इन्हन गबर गबर भेल बनाई बनाई खात हइन। यहाँ छिनारी के सुबेरे से पानी तक नसीब नाई बाटई। चली तब से तैयारी करी, वहाँ बहिनिया आई जाए। कब के जोहत आई है हमार बहिनिया, अबई तक आई नाई। पेटे में छिनार चूहा कूदता। भतरऊ काम पे गवा बाए त कहे झगड़ा कई के यहाँ चूल्हा ही नाई बारे हइन। अब हाँ 1-1:30 बजे उहो भूखानई दौड़ा आए। लगही हमहिन के बिगड़ई। मैसेज करत आइन, इन्हें आई जल्दी जल्दी आई। आवत का हमार, अरे राम रे राम, ये आवत अहिन है। भतार की गई। अरे भौजी, पाँव लागी। और भौजी, ठीक ठाक हऊ? भौजी, लड़का बच्चा सब ठीक हैं? हमार भैया कैसे हैं? अरे राम रे राम, सुनात नाय बा का भौजी? बोलत काहे नाय हऊ? लागत बा भौजी बहिर सनाए का होई गइन का? भौजी, बोलत काहे नाय हऊ? अरे बाप रे, कवन बात बा? हे देखा, उठ के भाग गई ननद का देखते, जना दूसरे के इंतजार रहा है। जाए दा, अब हम आई अइहें त पूछब, जौन बात होए बतइबे करिहें। लागत बा कुछ गड़बड़ भय बा, झगड़ा उगड़ा भवा बा का? कुछ बोलबो नाय कीन, इतना पूछे भौजी का भय बा, जवाबो नाय दिहिन, पैर वैर छुए कुछ कहबो नाय कीन कि हाँ खुश रहा। आधा घंटा होई गया अम्मा आए, छोटकी भौजी देखाइए नाय पड़िन, बड़की भौजी आए रहिन, उहो ऐठत के चली गइन। अच्छा, मम्मियो आई गइन। अरे बेटी, कब आए हैं? अरे मम्मी, हम्मे आए 1 घंटा होई गया। अरे पाँव लागी मम्मी। पानी वानी पिए? का पानी पियब, हम्मे देखते सब भितराई गए। छोटकी भौजी अभी तक अउबे नाय किहिन, बड़की भौजी ऐठत के चली गइन। का बात बाटे, झगड़ा उगड़ा भय बा का? आ जाए दे, पानी वानी पी ले तब बताउब। हाँ, वही गई रहे भूसा बेचई। अच्छा। हम सोचे बेच दे, नाहीं त आन्ही पानी आ जाना था, कुल उड़ जाए। उहे तो। हाँ, छोटकी, ए दुल्हनिया, सोई होए, ना जानत होए। हाँ, बड़की भौजी, हम लाग बहुत डिस्टर्ब रहिन। सोई हऊ, कब से बिटिया हमार आके बैठी बा, पानी उनी ना पूछत गऊ। ए, का हमें सपना आए का, आवत हईन तोहार बिटिया? जब पानी उनी लियावत दे। और भौजी ठीक ठाक हऊ? हाँ बहिनी ठीक है, तू ठीक रहू दीदी? हाँ, हम ठीक रहे। ठीक बाटे, पानी लियावत है। हाँ, जा लइके आवा। का भय बा मम्मी, बड़की भौजी का? अरे का जाना तू, मार झगड़ा लड़ाई के रहे, दोनों मिली कटा जुझ करे हैं। केथा बिदा झगड़ा किहे हइन? का बताई बिटिया, रोटी पोवे बिने। अरे बाप रे, इतनी मोटाई खाती भइन रोटी नाई पवात बा। ले पीऊ पानी तई, जाए दी तो। बस पनिये आए और कुछ ना अटत तोहरे लोग का। देखा, तोहरे रहते नाई मिलत बा हम्मे कुछ खाए पिए के, न रहबू त काव पूछे, कुकुर न पूछे यह घर में। पानी पाओगे, चो मार के पी ले। पी तो लेबे करब। पी ले, आन डब्बा में मिठाई धरे है, जा खाए खोए तो ले ले, खाए ले। पेड़ा धरे है। आ रहइ दे, आपन घर दुआर नाई बा, जौन दौड़ी जाई खाई लेई। अब जब देहैं, अब वहू के लिए कुछ कहे लागे तो उहो होई जाए। पिए जल्दी गिलसिया द, बर्तनवा जाई माज लेई। समझू, जब आओ तो तब हियाँ आधा दूध झगड़ा ही भय रहत है। तो हम्मे का पता रहा झगड़ा भय रहा, जना हम जानबूझ के आई थे कि जब झगड़ा भय रहा तब चली नइहरे। तो फोन कई के आवे चाहे ना, हाँ आवत है। हाँ। जब चाहे तब मुँह उठा के चल देबू। अब हमरे माई के रहते तोरे सबन का हम फोन कई कई के नइहरे आउब, जना तू लोग का नाई जनती कैसे कूदी कूदी नइहरे जातू बिना फोन फान किहे। एकदम उहे समझे हऊ का हमेशा के? का उहे समझे हऊ? ले लुगरी चल बुजरी। अरे बाप रे बाप, आ हम सुने रोटी बिना किचाहिन किए रहू, तू नाई बनाए पावत रहू रोटी। केथा बिदा बनाई? अच्छा, वह बड़ी बड़कवा हन दीदी से रोटी बनवाबू, शर्म नाई आवत? तू ही बनाई लियो, तू का बिगड़ जात तोहार? रोज कोई कोई खियावत रहे तब ना, आज बनवाए के पड़ा, उनका छितराई गया मटका की। हाँ, तोरो छितराई के तब नाई बनाऊ है। चला पिए जल्दी, द गिलास जाई माजी। हे ले ला, लइके जा आपन पानी, समझू। लइके तो जाबे करब, आए तो हऊ 1 घंटा से पूछिन का मोटका, एको गिलास पानी तो ना पूछिन तोहई, खाली कूदी रहबू रोज आवे बिदे। देखू मम्मी, यही बड़ा हमें पूछ के अघवाई दी ना, छुच्छे पानी लइके आ रही, तुहू कुछ बोलतू ना है, खाली गुटर गुटर सुना करे ना वही। ए, जाए दे तू, इन्हन इतना किचाइन कहे रहिन, मोटकी अलगाई गई तो ये कल लेके हम पछतात हई अपने में। ई कहे हम तोहरे में रहबे, तोहरे में रहबे, युग लेके जुड़वाई गई। सही कहत रहू, ऐसे अच्छी बड़की भौजी रहिन है तो और फूके लायक हईन, एकदम आग हईन। तब का कम से कम बनवत खियावत रही। ई तो आज रोटियो नाई पाए है बिटिया, बड़े टाइम पे आई है। जा तो चार रोटी सेक तो, दू ठे तू खाई लू, दू ठे हम। जे छिनारी कब यहूँ चली कचर कचर काम करी, एक तो वहूँ से आवा काम कई के, अब यहूँ पे चली रगड़ी। अच्छा, वैसे रोटी नाई बनई है का? नाही, अब देखत हऊ केहू जनी बने दिए हैं इनका। जब आने ना बिटिया तू हिन। चला ठीक बा, जात है। मिठाई उठाई लिया हो, दे दे छोटकी के, धई दे। कब क हमार बहनिया निकरी बबई तक आई नाई, कतौ ओकर एक्सीडेंट त नाई होई गे, डगरिया में मर गे। का पता, कुछ भी होइ सकत है। जब कब क निकली बबई तक आई नाई त मर त नाई गे, कतौ ट्रक ओकरे मूड़े पे त नाई चढ़ी गे, पिसाई गे। अब कुछ भी होइ सकत है। आई गऊ बहिनी तू? तब का ने आई ने बोलाए रहू त? चला चला आऊ तो। राह देखत देखत तोहरा पेटे में हमार लीवर सीवर सुकुड़ गवा कुल। अच्छा चुप रहा, 10 ठे सामान कहे रहू त हेरे में लेट न लागे का? हाँ, लेट न लागे का। चिमटा, पक्कड़, पौनी, कलछुल, चिमटा, उमटा कुल कह देहे रहू, प्लेट सलेट त का करी, हले? हला, का लइके आई हऊ देखी? कराही सराही लइके आई है। अरे राम रे, एस तोहरे जर सो लगी गया रहा है, कुल तू यूज यूज बर्तन लेहे आऊ है, नाइक नयका नयका माई इतना चढ़ाए रही है लइके आई। तोरे बियाह में भतार की गाड़ी हमहू खुद पाऊ पूजे रहे बर्तन दई दे। देहे त रहू है, बड़ बड़कवा हऊ, तोहई हमई देवे चाहे, तोहई मांगत हऊ है। आज हमार दिन खराब बा, मांग लेत ही। तोर जीजो काम पे गहन, अब हाँ आवत होई, कहीं खाना नाई बनाऊ, अबे तक आग नाई बरी बाटई। तो का करू, तार चलिए ऐसे बा, तोहर कहाँ ठिकान लागे। अच्छा, अब तोहइन हमका सिखाई देबू? हाँ, चला, ना रहा साथ त का करी, इहे लेबू ना का? खाली चम्मचवई लेहे आई हऊ दुनिया भरे का, दुइये गिलास लियाइन, दुइये कपा, दुई कटोरी, मतलब गिने रहू। दुई परानी हन तो दुइये ले चली, एके बढ़ाई दे हो तू। जानत हऊ तोहरे दीदी के जांगर नाई ने, जब ल माजब तब से एक और बैपर लेबई। हाँ। हाँ, हाँ करे हऊ। अपने जुआड़ में रहत हू। कुल धोवे के परे, ओइसे रखा रहा मुसु सगे होई ही में। धोवे के परे, माज ओज के लई आई हो तू, 9 महीना में एक त लौटू है। हे, अब चकुइये देखत हऊ, ही फेंका रहा पतरा में ले आए। रे राम रे, गिद्धई कौआ खइही तोहार जांगर। ना। धरा। कुकरवा कहाँ बा? कुकर नाई रहा, ना लेके आए। कहे रहू तीन ठे बाटई ने? बाहर तौ नाई मिला। नाई देख रहा था, ला, ला, अपन झोला में भर ला बर्तन। ठीक बा, है भर लेत हई, त 3-4 दिन रही तब जाई। का करे रहबू? इतना राशन पानी नाई नावत रहू, नाई कहू अलगान बाटई दीदी, 4-5 किलो चाउर गेहूं लेहे चली। पैसा बा का हमरे लगे जवन हम तोहे फरा ई कुल। त का तू बिपते से चली आऊ तब? तोहे त बोलाऊ है। बोलाए बर्तन उर्तन ले, कुकर उकर ले आवे, के कराही लेके आऊ है, उही पूड़ी छानी, उही सब्जी बनाई। तब अपना का? एक तो हांड़ी एस पेट लेके चली आऊ है, 76 दहिया खात हू, तार हांड़िये नाई भरतई, खाए के उठी रहबू, केहू पूछे फिर खाए लगबू। बड़ी आऊ, भरा, लेके जा, ई लागे हटा। ताना मारे बिदा हमें बोलाए है का? हाँ, ओइसे हबई केहू, तू ले। खियात नाई देहू है। न बियाह के पहिले पटाबा, न पटे। हाँ। तै बहिन नाई दुश्मन है। एके बात देख, देखत है, नोटिस करत है कि नाई केहू आई बाटई। आवे चाहे ऊपर पर आई जाए। हाँ, हमार ननदिया आई बाटई, खटिया बैठी रहे, कहत हन, "का हो भौजी, का हो भौजी?" भावई नाई देहे। अच्छा। अरे जब झगड़ा भवा बा, तो का करे चली भाव देई? तब का? जानत है बहनिया, वहाँ पूछ पाछ ले, हाल चाल ले लेब ना, छिनारी के धोती दे के परे, ना ते बोलबई नाई करे। अच्छा। जाए लगे ही तो विदाई दे, चला धोती दे, गाँड़ पोछा, ऐसे बढ़िया ना बोला, जीव छूटा रहे कुली चीजी से। हाँ, हमसे बोला तो हमें धोती देबू ना। तो तोहे का करे देबई? बर्तन जना कुछ परा गिरिया बाटे, बर्तन लेके आई हऊ। अपन बर्तन लेहे जाऊ, बड़ी आई हऊ। बहिन आई तोहार, छोड़ देबू ना का? देबू, इहे सोच का आऊ का? 300 के बर्तन ले, 500 के साड़ी ले जाबू का? हाँ, बड़ा तू 500 के दे दे। चल पहिले आग बरवाऊ, हमरे बारे नहीं आओ। चल चूल्हा पे खाना बनवाओ पहिले हमरे संगे, तोर जीजे आवत होइहीं। नहीं, हम ना बनवाइब। बर्तन लेके आई, एक तो गोड़ पिराई लग, 20 ठे रुपयो नहीं दे है। ई का ना बहकावे के पड़े। अरे यार, लाली लगाए हऊ छोटकी बहिन, तू गजब का लागत हऊ। जरूर छोटका जीजा देवाए होइहीं न, ब्रांडेड लाली लागत है, गजब तगड़ा एकदम। नहीं, वो ना देवाए रहन, हमार जीजा देवाए रहन। अच्छा। तहार आदमी। वो कब देवावे लागेन रे? देवाए रहन एक बार। तब आवे दे, भल चिमटा पलटा लइके आई है, आज उनकर गाड़ई लाल होए। का चला, कराई? खाना बनवावा पहिले। ठीक बा, हई आवे। हम आराम करब रची, गोड़ ओड़ पिराता। पैदल ही आऊ हो का? तब का न, उहे जब कब से कहत ही चला, चलत का बकचोदई जोते हऊ, चला। हाँ, चलत हई। तोहे तो उठे में 9 महीना लग जात है, रणकट नहीं ते। एका भतार गाड़ी के एक्का दिन लतियाउब धई के। हे बहनिया। हाँ दीदी। तै बैठ, हम जाई तोका मीठा पानी लेहे आई, पी ले। अच्छा, जा लेहे आवा। हाँ, हम त नाई धरे है, जानत है हमार सिचुएशन अबे थोड़ा खराब बा। हाँ। हमार ननद आ जाई आइन है। हाँ। और इहे एके बहाना बाटई, 1 किलो मीठा लियाई होई, अधवा में त हमरो हिस्सा हवई। तब का ना, मांग ला, हम खाई खूब के। हाँ, और एके बहाना कह देबे, हमार बहिन आई बे, दई दे। हाँ, तब का ना। हाँ, तै बैठी रहो, मांग के लेके आवत हई। जा। हाँ। हाँ सरवा, हम त सोचे जाबे वहीं दबोच के खाबे, त हमहू से ज्यादा गए गुजरी हैं। अउतउ नाई हैं जल्दी से, भूखउ लागबे एक त। कौनो देखात त नाई हइन, पहिले देखी मिठाइये फ्रिजिया में धरे हइन, अगर एमे धरे होइहीं त दू ठे निकाल लेबे, त एतना मिठाई में पता थोड़ो चले। आग लागे जाए, उ भला भतार गाड़ी फ्रिज में मिठाई रखे, उ त चोराई के रखि दे होए अपने रूमे में, उ जान त न फ्रिज में सब टोवत है, जान जाए। बाटू हो, छोटका। का बा हाथी, का आई हऊ? अब देखा तोहे हम का कहे कि बोलाए, छोटका कहे न, तोहे त ना गिरगिट बोलाए है। तब त हमें बाझिन कहत रहू, त तू हमें नगद लगबू का? नगद लगबू का? जेकर छिनारी के मोह न देखई चाही, ओकर गाँड़ देखई पड़त है। त का आई हऊ? का आई हऊ? हमरउ ननद अहिनो, जानू कि नाई मिठाई लइके आई रहिन 1 किलो, आधा किलो हमई दे। पानी त नाई पूछे आऊ है, आधा किलो मिठाई दे। पूछी त ना, जात रहे बजारे बिस्कुट लियावे, तब से लियाई दे, तब से तू दई दिहू त का करे पूछी? त गुड़े के पनिया दई देहे हो तू। गुड़े के काहे दई देई? हमार ननद रहिन, उनका हम सोचत रहे बिस्कुट या मिठाई खियाई, गुड़ काहे दई देई? जा लइके आवा आधा किलो मिठाई हमका दे। देबै जा। कैसे तू ना देबू? ऐसे ही ना देबै। कैसे तू ना देबू? ऐसे ही ना देबै। अधवा हम लइके रहबै। का बा भौजी, के सतना चकरत हऊ आई के? अच्छा, ई बतावा तो हऊ ऐसे खुरापाता यहू है, जब अउतई रहू त आधा आधा किलो दुई जगह मिठाई नाई लेके। अरे बाप रे बाप, मिठाई लेबी त आधा आधा किलो दुई जगह नाई लेके। हम तो आए, हमसे बोलू तक तू नाई, मिठाई दुई जगह चाहत बा, तुहू कलगस मीठा चाहत बा। आ हम्मे का पता रहत तू दुनो जने अलगाई गए हऊ। तोहे त कुल पता रहत है। अब हाँ पूछब कल कवन सब्जी बनी रही त बताई देबू। अच्छा। कुल माई से फोन कई के खबर लेत रहतू, इतना खबर नाई रहा कल अलगाई गई है। अलगाई गए हो तो का करी, अलगाई गए हो, जना हम 10 जगह मिठाइये लइके आऊ गए। अब यहाँ हम अलगाई गए, हमार करेजा जरत, भूख के मारे मरत ही, यहाँ तो मीठा लइके पहुँच गया करेजा जारे बिदे। करेजा जारे बिदे। का करबू मिठवा तू? हमार बहिन आई बा, ओका पानी पियउबै और का करब? तोहर बहिन वैसे दौड़त के आए बा का, कुछ ना लाए बा? जैसे तू आई है दौड़त की। हाँ, उनका तो नैहर है, अइहैं ना तब कहाँ जइहैं? उहू का तो बहिनिया और है, तोहर से फाट ही का हमार बहिन आई गई ते? तोहरे फाट के बैठी नाहीं पावत हो, बोलाए हो खाना पोई पोई तोहे खियाए। तू हर महीने पहुँची रह 76 दइया, तब ना केहू तकलीफ होत है। हमार बहिन एक दिन बिना आई जाए, सबके गांड फाट जात है। आवत काहे ना, के रोके बा तोहरे बहिन का? आवतिन काहे ना, बनौतिन खियौतिन, हाथिया से उठ बैठ के पौतू ना, अइबे करिहे बहिन बनावे खियाए बिदे न। हे पपीनिया, जो मिठाइया लेके आओ। हम ना देबै, जाए ऐसे। ई त और डाइन है कुलछनी, जो खाबे त बादी बवासीरई होए। तू बची रहू। चुप रह तू। कहत है काहे न दई दू दू ठो मिठाई, मार झगड़ा झंझट करत हो, अच्छा लागत है का ई कुल? तबे 1 घंटा से बैठी रहू, तोहे पानी ना पूछे से, तू ओकरे ओरी से बोलत हऊ। कैसन ओकरे ओरी से बोलत है? हक पादा दू ठो लई लेहत का होई जाए? जा तू वही टाइम रहा तब, का यही हऊ? कैसन वही के में रहा? तू बहुत बोलत हू, छोट हो, छोट की ना रहा करा, समझो माई ना बन जावा करा। माई ने बन जावा करे। ननद हऊ तो हऊ, नंद के नैहर रहा, 4 दिन अभी आए हऊ, चली जा चो मार के यहीं से। हाँ, चुप मार के ऐसे जना तोहार घर होइए ना। आहै नहीं क्या, हटा जा, तोहसे मुँह लगा बेकार है। ई दोनों मिली आपस में कच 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 करिहैं और पीछे में पिसाई हम भतार गाड़ो। यह लोग अलगान हैं और ताना मारत हैं, हमें मिठाई नहीं क्यों, मिठाई नहीं क्यों। आग दे दे, खूब दे भरिन जाए हैं लोग। हे भगवान, दू ठो मिठाई बिदा हमार दीदी किचाहिन कई ना आए बहाय। हमहू त पगलई रहे, एक पौवा गुड़े लेहे आई तबऊ। एक त पेटे में चूहा कूदे त खाना ना खाए के आई है, पनिये देतिन तबऊ। इतना पियासी भई है, ला ढकोस ला, ला भरी ला। उटवन की नहीं है, एस पियासी भई हैं जना रेगिस्तान में बाइन। त का किचाहिन करे लागू इतना? किचाहिन न करी, सोचत रहे आधा किलो छेना मिल जाए त अच्छा ही होइ जाए, हम तो छानब, लेकिन अब का करबई? नाई मिला? नाई मिला। पनिया कनी कैसन आवत तोहरे नले? दा, तोहे कुल दिक्कत ही अच्छा आए बा। बिसलरी के पानी पियत हू त आजकल नले के पानी न निक लागे ना। चला चूल्हा बार के बनवाबू खनवा। नाही, हम खाना साना ना बनवाइब, हमरे पेट में चूहा कूदत, हम जात है अपने घरे दुआरे के, तोहे आके तो गांड धोइब। हे बहनिया, रुक जो रे, रुक। हटा, हम ना, हम जाते अपने घरे, बर्तनो लेबू के ले जाई? दई दे, जाओ नहीं बताओ नहीं। अब ले जाबू, मान ला, उहू छिनारी के गए। छोड़ देना, का लई जाबू, इतना दूर से लेके आई है, ओजन बाटे, ढोई के लई जाबू, हाथ पिराई लागे। हाँ, सही कहत हऊ, जात है, ठीक बा है। बनवाए ले हो तू खनवा। नाही, हम जात है अपन होटले सोटले में खाई लेबे, पा लागी, जात है। हाँ, ला, ला, ए पागली कह के निकल गईन हमका। हमरे छिनारी के जिंदगी एकदम नरक भवा बा। दू ठे रोटी पोई दे होई तब आऊ, उही के नाते पूरा बवाल होइ गया बा। अब चूल्हो ना झाँक सकी तान के। चली रानई परोसे का चाटी पोछी छिनारी के, तारीफ कई कई मांग ले, केहू दई दे त बढ़िया ही रहे। अम्मा, जानत हऊ? का जानत हई? हथिया अपने बहिनी के बोलाए बाटई। बोलाए होए। और कनी का झोला में बर्तन सर्तन भर के लियाए रही। हाँ, त मांगे न त कैसे काम चले? कई ठे पाए रही टूटा टूटा, लोकल फोकल बर्तन पाए रही थे, मंगनी में काम चले ओकर। भले तू चोराए चोराए कुल बर्तनवा उनकर धई दिहे बाटू, देबो जिन करू। का भौजी? और मम्मी, कहत हई ना, अब जब बियाह शादी पड़े, दोनों जने इतना किचाहिन किए हैं, इतना किचाहिन किए हैं, अब हम अलग अलग काट देबै, नहुक देबै, नहुक देबै। हम तो बिटिया हई, हमार का नहुस चले, नहुस चले, ये सब आपस में झगड़ा झंझट करत जाए। तब कहू तो देइन के पड़े बिटिया, जब इन्हन अलगे होइ गइन, तो दुई काट देइन के पड़े तोहईं। और दुई दरे मिठाई लेके आवा करा, इन्हन ऐसे किचाहिन करिहीं। हाँ, देखत तो हऊ, मिठाई बिना मार एकदम आग बबूला भरिन, जैसे लागत रही ओन्हे मार के खाई जइहें, वही ओन्हे। एक ठो सड़हा मिठाई के लिए हमें पहिले पता रहत तो हम दुई दरे न लई मिठाई लइके अउती। तू एक्कौ दरे जिन लियावा करा, कौन जरूरत बा पैसा खर्चा करे के? जब ले हम जियत है, तू हमरे हियाँ आवा करा। हाँ, लिया के नहीं दई देवा करे, अघाए जिंगी लइक तो हैं। आ तोहे तो लाई के दिहे है, जौन ताना मारत हऊ तू, और हऊ ना। हम तो उनकी का कहत है, हम तो तोहे कुछ कहतो ना, तू ही कूदी रहू मोटका के लइके, उनके दई दे, उनके दई दे, पूछिन त ना तोहे कुछ। अब हलवा से नाय पूछिन, बड़ी भौजाई है, नाय पूछिन तो का भजना पूछिए नाय का? तोहे बहुत बात आवत है। का बात आवत है? बैठी त रहू 1 घंटा से, पियासी भई रहू, घामे में से आई रहू। आ तू ही कौन बहुत हम्मे अगवाई दू, छुच्छे पानी दौड़ी लइके आऊ है। भला उहो त पूछे है, उ तो तोहे उहो ना पूछे से। इनके सबे के बिटिया बहिन नहीं तो जरा रहे। अब हाँ, भाई बाप इनकर आ जाए ना, तब देखा। बिस्किट ना, छेना मंगाई ले, जहीं ले ले दौड़ी ही, चाय पकौड़ी। अब भइवा फूके लाए हैं, फोन कइ दे हैं, "हेलो, हाँ सैया लेत आया," उहो दौड़ा लइके अइहें कुकुरियस। भइवा कुल नाय पूछतीन बहिनन के ना, बहिन तो फेंकी बहाई हबै किहिन ना। तो उन्हन नैहरे से लइके आवत हैं, इनकर एक नैया थोड़ी ने छुच्छे हाथे से लइके चला आई हैं। तू तो एनहू से आगे हऊ, बड़की तो कुछ ठीके बा, ये तो और कर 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 करत हिन। जा तू लड़की बड़की के लइके जुड़ा, हटे। इनका तो लइके हम भोगत है, पछतात है। देखो मम्मी, इहो चली गईन, अब हमहू चली जात है, काव करी रहि के यहाँ पे, रोज के चहिने मचा रहत, हम भले से अपना ही घरे ठीक रहे है। न रहा। यहाँ पे हम आई के पछतात है। का पछतात हऊ? रहा दो चार दिन तो जाऊ, इनकर सबे का बबई। का दो चार दिन रही, मन ना कहा जब इतना झगड़ा झंझट घरे में होत है। अब जात है, बैग वैग पैक करी, निकली यहाँ से। अब यहाँ पे एको घंटा रहब दुश्वार होइ जाए। इन्हन के झगड़ा झंझट से ना हमार बिटिया दुइ दिना का आई, उहौ ना रहे पाएस, चली गई। इन्हन के नाते तो हमार घर बर्बाद होइ जाए। पता ना कह के रहे, धाई इनके काम रही, धाई उनके काम रही। इन्हन के हम तो यही चिंता में मर जाबे। एकर सुनी, ओकर सुनी, पता चली कि कहीं बिटिया कोरी बोल देई वहाँ, तो उहो तीत जहर होबे। कहीं बिटिया काम दे का, लास्ट में पतोहिए काम देही। का बोली बिटिया कोरी से? चली दो ठे सड़िए दे दे, इन्हन तो देही न एक्कौ, जात बहु तैयार होत बा, हमहीं दे दे दू चार ठे।